हमरे बुढ़वा के चलतन सब भवा देखा भरे। ए काका, ए काका, अरे तोहरे चलतन सब, कई सब एकदम नागिन यहाँ था। हाँ, खेती नाश कराता नागिन ही है। टीवी आवत का? टीवी आवत। टीवी तो है। ई बतावा, तोहर तो घरात है का, एकदम मनई न पपियान है, सारा पपियान है, सारा धान करी जावत है, दूसरे भगवान पपियान है। कम से कम मुड़ के बांध, सारा पनिया मड़हिया में आवत बा। का करे, तो भगवान का बचाए ले का? अरे भगवान के ना बचाए ले बा, नरिया के दे तनी से का? अरे उ जाए ना, खेतवा में जात बा। मड़हिया में आवत बा, मसवा भीजत बा। ना, हमका डिस्टर्ब ना करा, हम लागो भाई। तो तू कहू ना भी। फिर आज चिल्ला लो, हमें तो मोड़े पका पका। एकर ना लड़िया हुआ। अरे राम हो, क्या पानी बोल के? यही बार तो कहा था, तो का सुना था, जब कुछ चंघरात हा। एकदम से तोहार मत मार उठी है, एक तो दूसरे बुढ़वा से या घानी है। पता नहीं कहाँ छाता लेके चला गवा, हम भीजत जाई अब हम। हम जाब ओम ना, हमरे जानता, हमार गोड़ हाथ बहुत खराब, तब भी आराम करे। नाही, तू आराम करे, तू पिरवावा, हम जात ही। आयो रे माँ। जाइत यहाँ हमरे घर में एकदम लोफड़ है। जेका कहत ही लोफड़ काहे किरिया के नाही है। इनका जून बेर ना होई, नास गाड़ भाई जा गाड़, चल गई है लुक लुक आए। जब समय ए भौजी, रुका ताई। का? काहे गरियावत या? जब मारा तोका गरियाए का हम? हम भगवानवा गरियाए, जौन पपियान बा, जब देखा तब सामने देखी बरसई लागत है। सारी खेती नाश कई देता है। अच्छा, अंदर में हमका बात के। जब देखा तब भगवानवा देखी न चितई लखाई लगी कुछ कुछ वग नहीं बेरामी गाड़ा, नास गाड़ा है जा गाड़ा। ए, तई रुका, थामा तो। गाड़ा। देखी न चितई, जब देखा तब आवाज आई का, सुबह सुबह गरियावत क्या काम का? अगर भगवानवा के देख सब दिमाग होय त मनई के सारी खेती पाकि गई बा, बरस के लीप तो देहे से एकदम से। हम भगवानवा के गरियावत है, होश में रहे तोहका कुछ नहीं कहते, ठीक? तो नाम लाई लाई गरिया, भगवान भगवान कहि गरियावा। नहीं तोहका मर का लगे गरियावे का। हाँ। एकदम मनई तो मनई, एकदम लोफड़ाई है, धा धा कर जाते हैं, कुछ कुछ लोग नहीं लखात रहा था। ए, का? का भगवानो छिनरा बेहतरा का जो बात के लुक्खा उक्खा का? हम एक बात बताई, तोहका नहीं कहा था, तू हमसे होशे से बोला। भगवानो कुछ कुछ लोग नहीं लखत रहा थी, समय नहीं देखते न ओहरा ही लागत थी। साफ सी बात ही बाटे, तू हम यहाँ से उतनी दूर चला जा, तब गरियाऊ जहाँ जे का करी और नाव लग गरियाऊ। नहीं, तू जा, हमार मर्जी, हम गरियाऊ। हाँ। समय ना देखी नहीं, अब कुछ कुछ वक्त जैसे लखत चला जात रही तो वही रही लगी। तब लोफड़ होई कहाँ भगवान मनई तो हरिया ही यहाँ। हमहिन के सुगाए सुगाए गरियावत बा। वो जन ये खेते में कदम रख दे तनिक देर खातिर, ई कौनो भनक पाई के होई कि टेंगरिया तोरे खेते में कूदा रहनी, कि सुगाए सुगाए गरिया जाई कदम चली तई गारी दे दिया है। हम घरे न जब एके पीछे पीछे जाई, कई कितना गरियावत जात हा। आज जम के लड़बई एके हम। ए भगवान हो, देखा त जवन पानी भरब, यही के घर के सब बिललाई गए कि जाई खोल दे, उतर जाए, मती मार उठी है एकदम से। जब जाले सब पीछे पीछे लुकुर लुकुर, लुकुर लुकुर, कुछ कुछ वक नहीं आँखी लिहे से लखत रही है। जब समय गुलगुलावे लगी है। ई लुकुर लुकुर भगवान करत ही, ई मोटकी मोट घाटी जो भैंस सोई गए ना, ई हमें सुगाए सुगाए गरियावत या चले कता बताई फलानवा के माई का। देखत हा, इनका हैजा गाड़ू के बेरामी गड़े के इनका ही नाश होई जाए, निर्वंश होई जाए, महामाई धरे, खोल दे आज सारा पानी हमरे खेते में जात है, सारा नाश होई गया बा। ऐसे वो नाश रही, कुछ कुछ हुआ गिरे से लखत रही। और चली आगे देखी तो बताई। हो या ना होई, हमहिन के गरियावत बा, हाथा वो झटकत क्या हमरे कइती, चला तोका माई बताई थी हम। दे ससुर, नहीं ते हमा का तो परेशान आवे। बात दो, फोड़ दिया था, फोड़ दिया। तो फोड़ दिया, कहाँ से फसला लगाए थे? कचरा जैसे बर्रा चबाया। अरे चुप रहा यार, हमरा तरह है कि मुकरे तरह है यार, तू ऐसा समझता। तू काहे घबराता है ना भैया? भाई बताओ, दे में कई मछरी पउया भाई, तू पहले ही बताओ, कई पउया? 100 ग्राम ना पाओ। तो 100-100, 50-50 ग्राम नहीं ले ला, फसला चल के फसला लगा दे। हाँ, लगा दे, आवा। हाँ? फसल लिया। फसलवा ले जाओ तो है ना? फसलवा वहीं बाटे, लेके आवत है, अच्छा? लेके आ जा, लेके आ। हाँ। अब तोहार पतोहू आई, धान वैसे बूढ़ बाढ़ गया। हाँ। हमका बड़बड़ाई है, हम गोटी पकड़ के अरे पागल है यार, अच्छो न गड़बड़ा यार, हम कहा थे पतोहिया कहे डराता, सब हमरे नाम है। हाँ, वो तो जानते। पतोहिया के नाम कुछ नहीं है ना, बेटौने के नाम है। ज्यादा लगावत। हाँ, चल, चल, देख, हटिया के चक्कर में पड़ा है पगले, पता नहीं क्या नहीं क्या। फिर जाइए। अमोट मोट पकड़े। हे भगवान हो, एक तो भगवान ही दहिनतिया नास करत है, नास गाड़ू, दूसरे मनइया पपियान है। आ तो साँड़ मार चबाई जात है, जौन बचा में भगवान लीपे है, मछरी निपोर मारत है। चली तनका बताई हम गंगा गाड़न का। आवा यार, जल्दी मंगुरिया, मोरे गोड़वा तो टूट टूट जावे, जल्दी आवा। सरवा भाग गवा लागत है। कहाँ घटियन गड़िया? ए, गिरैया, बहा। आ। अरे रुका रा, पकड़ लेगा साहब। हाँ, बहा। आराम से बहा। काका। हाँ। ढेर पीस वाला है, पकड़ेगा? हाँ, हाँ, हाँ। देखी? हाँ। आ, छूट गया चप्पल पर, अब जान ले। हाँ, ना, ना। ई रही, ई तो बहुत फंसत है यार, इतना तो कटियो में रख के सबसे लगावत। लुंगी उतार जल्दी। आवत है बचवा। ई बता बुढ़ऊ, तोका हम का कही? दूसरे तीसरे पन में ही गए हा। आपन खड़ी खेत तू नास करावत हा, देखत हा, ई कौन नास गाड़े के हम हिलाए हा। अरे चुप रह, तू चर, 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 तू वही तो देखत है, चिल्लात। आई गया हम कचरा बन के, हम डराब का, तो उनका हम चिलम चालू कराब। तू आई जा, बाहर वाले की बताई। हमसे बर्दाश्त ना, ना ज्यादा। एक एक के कहे नदी गाड़ा के हमरा खेत में ही लइका। अरे चुप रह, तू दुल्हन, तू खाबो, कहबू तो बोरन ज्यादा चाही। काया, काया। अरे। एक बात बताई। हमका एक बात बताई। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बल भे लतिया झुरइया तो एकदम ठेवरुक होई जाए। हमका टेंगारी पागल समझत रही ना, उ झुरइया पागल है। तो इतना लतिया आई कि एकदम आज जितना खाए पिए एकदम चर्बी तो आज झर जाई। तू कदम रच के हम इनका कैसे लतिया तई देखी तो। का देत हा दुल्हन का? ज्यादा ना चिल्लाओगा, अच्छा बतावा, हमही तोका हिलाए है। तू तो कहा तू कि हम सौरी नहीं, सिंगी खाई। सारी खेतिया नाश कराए डाला, सब सिंगी सौरी खा। अरे तो कहाँ केतना नाश हो गया है भगवान, बरस दे यहाँ भर गया है चिल्लात का। एक तो बुढ़ापा पाँचे बजे रात से आज कटिया लगाए बा, चावड़े दोनों परानी खाए के सोवत गया है भितुरी में। हमका कटिया के सिंगी सौरी ना चाहे, हम खरीद के खात मन रही तो खा लेब, अपन खेती ना हम नाश करब, ठीक? गाड़ी चली यहाँ सुबेरन तो कहीं को जा बाबू। अच्छा, ई बतावा बाबू, हाँ। तोका ई जनाई चाही। पहिला नंबर तो सारा साँड़ नाश कई डावत है। हाँ। और जौन दूसरा नंबर ते भगवान नाश गाड़ू हैजा गाड़ू नाश कई डावत है। इनका ना चितवात है, जब देखा तब ओहरई लागत ही। अब तीसरा नंबर तू नाश कराई डावत है। अच्छा, पहले ही बतावा, सड़वा हा का खेतवा में तू ही जात बा? अरे, हमहू आई थी। का तू आवत, रात दिन हम मारत है, तू का करे आवत? जब देखा तब साँड़े देवता नाश करे हैं, और दूसरे ई बेरामी गाड़ा जीव भी उआई जाए, वैसे कुछ कुछ हुआ कि नहीं, आखिर ले बस घुलघुलावे लागल। समय गए, समय ना देखा था। ए गजरो धारा, हम जानता ना, हम संतोष पागल ना, इनका बस चिन्ना पागल इनका। झुकाई मार लगाए के, ये मोरे माई हो, चली जल्दी चिलम चटुअर बताई दी, ने झुरे तन के मेहररुआ बल भे काढ़त बा। अरे माई रे। अरे बचवा, बचवा, रहा दे, रहा दे, रहा दे, बच। निकर बाहरे, तू बाहर बाटे, जा, निकला। ए भैया, ए, ए, ए। का? अरे तू यहाँ नरियावत बाट्या, हुआँ झुरैया तोरे मेहररुआ का बल भे मारत बा। मारत बा? अरे बरवा पकड़ निहुरा निहुराई मारत बा। एका बुजरी सबेरे से कहा था, एक तो हमरे जुग पड़ी बा, अब गई बा हुआँ खेते में, जरूर कौनो बात बोले होई, बोले होई तब एका कौनो कहत बा, नहीं कौनो कहते न कौनो बात। अरे बोले का, रास्ता में जा रे, सुगाई सुगाई जौन जौन भद्दी भद्दी गारी दे रही, काने रुई डाले होई तो सही रहना, हमका पता होता कि तोहार मेहरारू रास्ता मिल जाई। हाँ। अरे जान है, जौन मार मार मारता है, सब चल, अस्पतालों तो चल ना। दे दे। हम ना जाब, जा तोर पीछे पीछे हाँ यार, आओ, आओ जल्दी। अरे छोड़ दे। अरे, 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 गिर गई पानी तो पीछे पड़ा पे गाड़ी। हमरे बुढ़वा के चलतन सब भावा देखा तारे। ए काका, ए काका, अरे तोहरे चलतन सब, बताई सब एकदम नागिन यहाँ था। हाँ, खेती नाश कराता है, नागिन। टीवी आवत का? टीवी आवत का? टीवी तो है। देखा, ले जा, ले जा, गाड़ू। ले जा, हम काहे जाए? हम ले जा। काहे आवत है? सींगी खावे का? सींगी खा। ले जा, हम ले जा, बिहड़ खाई दिया तो का? तो एक सकल है नागिन जैसे है। कान निकाल के तो काली नागिन है, वो खाए के छोड़बू। हम चल दे, जा, चल दे, हम कचरा ही धान को। जब सींगी और सौरी ना मिली, असन घर छाता मंगावे चल दे। बैठ के दोनों परानी मारब यहीं। चला।